सारे दुनिया के बुढ़वन का मौत होई गया, लेकिन पता नहीं ये काव खाए हैं कि ये मरते ही नहीं है। इनका प्राण कहिया निकरी, मरे के नाम नहीं लियत है। भगवान यहाँ से अभी कागज नहीं कटा है, नहीं तो अब तक निपट गए होती। परा रहे दो एक किनारे, हमार बप्पा हुए, पूरे खानदान में बुढ़वन में यही अकेले बचा बाटे। चलो हटाओ, चलो हमार नाश्ता पानी दियो, चली गोहूँ सींची। सुबेरे सुबेरे मूड ना खराब करो हमार। एक तू परा हो, एक वे परा है। काम न काज का, दुश्मन अनाज का। सुबेरे संझा इनका सेवा करत करत हमार कुल कुल करम होई जात बा। हम कचाए गए बाटी अब। हमसे नहीं हुआ तब। तोहर बाप हुआ, तू करो जाओ, हम नहीं कह पाइब। इज्जत से चला जाओ यहीं से, आँखें सामने से दूर हो जाओ, नहीं तो ठीक नहीं खाइए का, बताई दी थे हम तुम्हें। अपने मने मौतियो नहीं मिलत। हे प्रभु, हे नारायण, हे भगवान, हे सूरजलाल बाबा, हम्मे उठाई लियो। अभी जलालत के जिंदगी हमसे नाई जी जात बाय। भगवान। ये हमरे सामने रोवे के नाटक ना करो, हम पहले बताई दी थे, नहीं तो ठीक नहीं खाई। चुप्पे बैठा रहो जहाँ बैठा हो, नहीं तो ठीक नहीं खाई। देखा तो कहे सुने खातिर के दोनों कान से ये बहिर हैं, लेकिन काम का बात ये कुल सुनत हैं। कुली थोड़ाई बहुत सुनात है इनके। खबरदार बनवारी दुल्हन, जो अगर एको जबान निकालू तो तार जबान तोरे हाथे में खींच के रख दिया। हाँ, मने देखो यन्ने जब वही तब बुजुर्ग मने देख के दोनों परानी मिलके घेर में लिए रहत हो। तोरे सब नहीं बुढ़ाबो कहियो है, ऐसे जवान रहबो जिंदगी भर। बनवारी जैसे तू अपने बापे के गत करत हो, वैसे ज्यादा तहार गत हुई। लड़के पर के जहिया तू खदेर दिया ना, गली गली भीख मंगबो। 75 नाई रही तू, भिखियो मांगे नाई पइबो। त्रिलोचन काका, हमार कौनो गलती नाई है काका। जैसे तू जानता है, वो घर में हमार कितना चलती रहत है। और दूसरी बात, ये गरियऊ तो है, जैसे बुजुर्ग मनई काम कवन है, खाओ पियो, आराम से बैठा रहो, कवन जरूरी है गरियावे के? और ये है चूल्हा जलावे के लकड़ी है, ये नाई है, दिन भर कौरा तापे खरती लकड़ी जलाए रहत है, यही मारे कुल तमाशा होत बा काका। और काव कई दिया जाए? मने तहार बुद्धि भ्रष्ट होई गए बाय, तहारा के लिए घास चरे चली गए बाय। तू इतना बड़ा पैदा भय रहे हो ना, उम्र भर तू ऐसा रहबो, तोहरो ऐसा टाइम I. और जब तहार टाइम I ना, तब देखे वाले देखिया तुम्हें। तू मेहरारू नाई संभाल पावत हो ना, आज भाई नहीं के, कोई नाई दुर्गत करे हैं, तू अपने बाप एक दुर्गत करे हो। जब तू मुहाबो वन है, वन का सेवा करबो, तब वो कैसे नाई करी है, मार के करी है भाई। तू अपने बापा कौनो कदर नाई करत हो, कौनो अहमियत नाई दियत हो परिवार में, तो वही तो दूसरे घर से आ ही। भाई काहे करी है? तो पाले पोसे खरती, तू बड़ा करे खरती, वो बहुत कष्ट किए हैं। और तू से मन का 2-4 साल का बुढ़ापा नाई झेला जात बाय। अरे शर्म खाई लियो थोरेक। नाही त्रिलोचन काका, तू गलत समझत हो। बप्पा के हम अपने बहुत ढेर मुआई था काका। सुबेरे, दोपहरे, संझा तीनों जून इन्हें हम बहुत प्रेम से खाना खाए दीत है, इनके कपड़ा लत्ता धुआई दीत है, इनका बिस्तरा लगाई दीत है, इनका कौनो काम नहीं बाकी रह जात। झूठे ना बोलो तुम। रहाई दियो बनवारी के दुल्हन, झूठे दांत ना चिदुअरो। हम बहुत नीक के देखी थे तू इनका सेवा केस करत बाटियो। हम रोज रात के देखी थे, वह बेचारे रोज रात के गुरगुर गुरगुर कांपत हैं। आपन जिंदगी जियत नाई है, काटत है। ना जरूरत का बात ना करो, ठीक है? जहिया आपन अंगूठवा लगाई दी ना, तहिया ये रे रह नहीं पैबो दोनों जने। तब पता लागी तोहरे दोनों जने का। अरे दोनों परानी का आज हम बताई दीत है। बाबा का एको शब्द बोलेउ ना। तोहरे लकड़ी नाई है, चलो हमरे मुहारे से उठवाई दीत बाय। लकड़ी ले आओ, ढोए के रख दियो। यन्ना जिंदगी भर तापे के नाई बराई। जितना भी सेड़े तोहरे दोनों जने अन्ना सुनावत हो, एका बंद कई दियो। जौन ई सुख से खात पियत हो ना, कुल बुजुर्गन के आशीर्वाद से खात पियत हो। जहिया इनका आत्मा दुखी होई है, जहिया ये तुहा सराप दई दीन, तहिया उछिन्न होई जाबो, भागे रास्ता नाई पइबो। दीदी बहिनी लोग, अपने सास ससुर के इज्जत करे के चाही, हमरे खानी क्यों ना की हो। वीडियो पसंद आए हुए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, फॉलो करो। इसे नई नई वीडियो रोज देखे के पइबो।